ले अम्मा, बचाए ले। का भय बच्ची, कैसे बचाई लेई? केकरे घरे चोरावत खात पकड़ी गई है? अरे अम्मा, तू ही ऐसे बोलत हिउ, जो दूसर केउ बोले तो कैसे बोलबू? और हमरे सबके इतना ढीढ़ा आग लाग बा कि दूसरे घरे चोरावत खात पकड़ी जा। तब कैसे बचाई लेई तोहरे दोनों जनी कहिया, बताओ ई? बड़की भौजी, ललका भौजी, दखिनहा भौजी से बचाई लियो। वनन बेईमानवन के बिटियन से तोरे सब जनी कहिया बचाई लेई? काव केहू तोरे सब जनी? ए बूढ़ा, इनके दोनों जनी ना बताए हुए तो हम बताई देई तुहें। कराई, कराई इनके दोनों जनी बवाल, मानी नाई। अजब हमसे सब जनी कहे रह्यू, तो हम कहे रहन कि हम मनसे देवाई दियब कही के, लेकिन गई होइहैं सब जनी, मांगी होइहैं लंबा चौड़ा नियक, यही मारे कुल मिली खौरानी है। अरे अम्मा, बचाई ले भौजैयन लोग से, इनके सब जनी हमरो सबका मारे दौरी हैं, काती भागो अपने घर से, हिया नाई रहक बा, बचाई ले अम्मा। माई लोग, अपने जेरा के काल तो करबे करत हू, हमरो जेरा के काल कइ देत हू। जब हमसे कहे रहू कि अम्मा हो भौजी लोग से हमरे सबका नियक चाट देवाई दियो, तो कहे रहन हम देवाई दियब, तो कौन जरूरी रहत रहे सबका जाए के मांगे खरती माई लोग, केहू हमरे जेरा के नरक। हे बूढ़ा, हंसी खुशी से इनके सब जनी रहती, तो जवन कहती तवन देते इन्हें सब जनी का। एक का बदला दुई देते न हम इनके सब जनी का। लेकिन इनके सब जनी जवन करतूत किहे बाटी ना कि घोड़ा हाथी के पूछू दिया लायक करम नाई किहे हैं। कौन अस करम हमार बिटिया कइ दिही मोटका? कौन करम कइ दिही कि तू घोड़ा हाथी के पूछियो नाई देबू? बूढ़ा हो, अपनी बिटियावा से पूछ ला कौन करतूतिया किहे हैं। जौन करतूतिया तू किहे बाटू, जौन अपनी बिटियावन का सिखाई, उहे तोहर बिटियावा करतूतिया किहे बाटी, कौनो दूसर नाही। ललका जिज्जी, दोनों बिटियावा बूढ़े पर गई ही निछान, और केहू के नाई परी है, खाली बूढ़े का परी है एकदम। भतार काटो लोग, सीधे सीधे नाई बतौतिउ का हमार बिटियावा किहे बाटी। पहेली बुझावत हू, पहेली बुझावत हू तोरे सब जनी। भतार काटो लोग, हम पर नाई जइहे तो तोरे माई परी है हमार बिटियावा। माई दादा पर तो चढ़ू भर न बूढ़ा, एका जान लियो। काहे नाई आपन करतूतिया अपने माई का बतावत हू दोनों जनी? काहे नाई बतावत हू? जहाँ मुँहा खोले के रहत है, तहाँ तोरे सगे मुँहा सी उठत है, जहाँ मुँहा नाई खोले के रहत, तहाँ तोरे सब जनी जाए के तीन पाँच कई के मुँहा खोलत हू। काहे नाई बतावत हू तोरे सब जनी भतार काटो लोग? काव किहे हिस तोरे दोनों मिली? काव किहे हिस? बतइबे कि ना बतइबे? बताई। अरे, अरे अम्मा, ई ललका भौजी, बड़की भौजी, दखिनहा भौजी, हमरे दोनों जनी के ऊपर बहुत बड़ा इल्जाम लगावत ही। कैसे इल्जाम? बड़की भौजी का जौन पतोहिया बाटे, कहत रही बा बड़की भौजी से कि इनके सब जनी हमर रोज सिखावत ही, पढ़ावत ही कि बूढ़ा से झगड़ा करो, खाना न दियो, यस न करो, वस न करो। जैसे बड़की भौजी अपना बाटी, वैसे उनके पतोहिया बाय। हरदम हमरे सबका तीन पाँच लगावत है, हमरे सबके ऊपर झूठा झूठा इल्जाम लगावत है। एतरा झूठ काहे बोलत हू तोरे सब जनी भतार काटो? पकड़ के झटवा अब गनगनाई जाई के अपने परे भतारे के यहाँ सब जनी गिरबू। हमार पतोहिया झूठ बोलत है? हमार पतोहिया झूठ नाई बोलत। तोरे सबके खानी नाई बा हमार पतोहिया के तीन पाँच करे झूठ बोले नैहरे में यहाँ टिक के खाए भतार काटो लोग। अम्मा हो, हमरे सब अपने ससुररिया जौन नाई जाइत, यहीं रहित है ना, यही मारा सास पतोह मिलकर साजिश रची है कि यह साजिश रचा जाए तब इन्हें कौनो में डोलाए दीन जाए। ठीक है बच्चा, जब ये सब बात है तो देखी था इनका सास पतोह के कितनी बड़ी हिम्मत बा हमरे बिटियन का ऐसे डोलावे का। नाई जइहैं हमार बिटिये, यहीं रहिहैं खूंटा गाड़ के। देखी था तोरे सास पतोह काव कर लेती हमरे बिटियन के। गाड़ो खूंटा बूढ़ा, गाड़ो ई, ना खूंटवा सही तो तोरे दोनों बिटियन का उठा के भननाई दिहन, तो कहू का रहा। ये महतारी धियो एके घाट के पानी पिए हैं, न इनके दोनों बिटिया अपन गलती माने, न बूढ़ा अपन गलती माने। अगर इनके बिटिया अपन गलती मान लिए ना, तो काहे इनके सब जनी का ई गति होए? काव करी दखिनहा, काव करी इनके दोनों जनी का, बताओ ई। कुछ ना करो बड़की जिज्जी, कुछ ना करो, बस खाली एक काम यह करो कि इनके दोनों जनी के भतारन के लगे फोन लगाओ और आओ इनके सबके भतार इन्हें सबका ले ले जाए, कि तो अब इनके सब घर में रहिए और कि तो अपन इन सब अब रहा जाए। और अगर ये सब ना माने बड़की जिज्जी, तो पंचायत बैठाओ और पंचायत बैठाई के ई कहो कि इनके सब जनी के बियाह गौन कई दिहन और इनके सब जनी अपन ससुराल छोड़ के नैहरे में रहत ही और इनके माई राखे रहत ही, तो इनके माई धियो कि तो जाए और कि तो फिर इनके सब अपने ससुरे जाए। सही कहत हो दखिनहा, अब पंचायतिया बैठावे के परे, तो बैठाई थे पंचायत कि तो अब इनके सब जइहैं और कि तो इनके मायू जइहैं। कहे से इनके बिटिया इनके माई के बहुत प्यारी बाटी ना, तो जाए अपन बिटिया लइके अब ससुरे मा। अब देर न करो बड़की जिज्जी, लगाओ जल्दी फोन। अरे अम्मा, कुछ करबे कि खटिया बैठी बैठी ऐसे देखबे? बड़की भौजी फोन लगावे जात ही। ए बड़की दुल्हनिया हे, काव कहत ही बूढ़ा? फोन वोन लगावे कौनो जरूरत नाई है, हमार बिटिया कहूँ नाई जइहैं। एक काम करो बूढ़ा, जब तुहें इतना अपने दोनों बिटियन के मोह बाय ना, तो तू चली जा अपने बिटियन के सथवा, और तोहरे बिटियन का थोड़ो भेजी थे सथवा, तू कब भेजी थे, तू जाओ अब। मोटका घर द्वार हमार हियाँ है, और जाई हम अपने बिटियन के हियाँ रही। बूढ़ा हो, तोरे बिटियन के घर द्वार कहूँ और राखे तू हियाँ बाटू, तो जाए काहे नाई देतू उनके सबके ससुरे अपने घरे दुआरे? बड़की जीजी, इनके सबके चक्कर में ना पड़ो, टाइम वेस्ट ना करो, लगाओ फोन। अरे दीदी, भाग यहाँ से, जल्दी से भाग, बड़की भौजी बहुत रिसी परी हैं। अब्बे बड़की भौजी लगाए दिहे फोन, वो आए जइहें अपने सबका लिए का, तो चल अपने सब कहूँ भाग के लुकाए जावा जाए, जब तक मामला ठंडा नहीं हो तब तक नहीं आवा जाए। अम्मा नाहीं कुछ कइ पावत ही। चलो दीदी, भागा जाए। अरे कहाँ जात हो तोरे दूनो मिला? हमरे सब नाहीं जाब ससुरारी तो नाहीं जाब, और ज्यादा भौजी जबरदस्ती करिहैं तो हमरे दूनो जनी कुछ कइ लियब। जौन करे को तो जौन कइ लियो भतार काटो लोग, ज्यादा डेरवाउना ना डेरवाओ। तोरे सबके भतारन के लगे लगाइत है फोन, भेज के रहब तो भेज के रहब तोरे सब जनी का आज। मोटका भैंसिया, तू तो हमरे बिटियन के पीछे पड़ि गयू। अगर हमार बिटिया कुछ ऊंच नीच कइ लिहै तो भोगियो जिंदगी भर। हमरे सब नाहीं भागब बूढ़ा, तू भगबू तू। बड़की जिज्जी, फोनवा लगायू बाद ही महिया, पहिले दूनो छार बदियन कहिया पकड़ के लाई के घरा महिया बान्ह दियो। देखो कुल दूनो बदमाशवन कहिया, कस गौंवा भरे महिया रहिया रहिया भाग के तमाशा देखावत ही, नाक कटावत ही, बेइज्जती करत ही हमरे सबके। अरे बूढ़ा के तो इज्जत हइये नाहीं बा कि उन्हें कौनो चीज का लाज शरम होए, लेकिन बड़की जिज्जी, हमरे सबके तो इज्जत है। चलो पकड़ो माई लोग कहिया। हाँ, चल ललकी दखिनहिया, चल। दूनो छार बदिनियन का पकड़ के लाई के खंभवा में कस के गोड़ा हथवा बांध दीन जाए, तब इनके सबके भतारन के लगे फोन लगावा जाए। हमहू जाई देखी दादा, हमरे दूनो बिटियावे कहाँ गई, पगलाई गई। अरे दूनो मिली कहाँ गए रे तुन्हन? अरे तोहरे दूनो जनी हिया कहाँ आहे दादा? अरे दादा, अरे दादा, इन्हन बेईमानवन के बिटियावे काव काव करई हैं हमरे बिटियावन से। हे अम्मा, भौजी लोग कहिया समझाई लियो, हमरे सबके ससुरारी फोन न लगावे, हमरे सबके ससुरारी भेजे के कोशिश न करे, ना यहीं कूद के हम आपन जनवा दे दियब अब्बे। डेरवाओ ना तोहरे दूनो जनी, तोहरे दूनो जनी के डेरवाए नहीं डरब, कूद के देखाओ, कूद के, कई के देखाओ। अम्मा, कूदी जाए बेका जान लियो। अरे बहिनी, ऐसे ना करे दादा। अरे बेईमानवन के बिटिया काहे नहीं हमरे बिटियन से कह दे कि फोनवा नहीं लगाइब, नहीं भेजब तोरे सबके ससुररिया? काहे नहीं बोलते रे बेईमानवन का बिटिया वे? तोहरेन मूड़े पहिया चढ़ाई इनके दूनो जनी एतना मूड़े चढ़ी बाटी, नाहीं एतना मूड़े ना चढ़ती। डेरवउना डेरवावत ही, कूदी जाब, कूदी जाब। अरे कूदी जाब भतार काटो लोग, काउ कहा थी, कहा नाहीं जात, कूदा जात है, कूद पर झम से भतार काटे। अगर तोरे सब जनी ना बोलू ई कि नाहीं भेजब, तो कूद जाब अब्बे। नाहीं बोलब, नाहीं बोलब तोरे सब जनी के भतारन से। और यहीं से फोन लगाई थी तोरे भतारन के लगे, और यहीं से आई के तहार भतार लोग तोरे सब जनी कहिया लइके अब्बे जइहैं। एकर मतलब तोरे सब जनी हमरे सबका भेज के रहबू, भेज के रहबू हमरे सबका ना? हाँ, आज भेज के रहो तोरे सब जनी का, और आज के आजे भेजब। देखी थे तोरे सब जनी कैसे हमरे सब जनी कहिया भेजबू। हमरे सब जनी मर जाबू ठीक है, लेकिन ससुरारी नाहीं जाब। अरे नाहीं भेज जाए तो नाहीं भेज जाए तोरे दूनो जनी कहिया, कुछ ऐसा न किहू हमार बच्ची। नाही अम्मा, भौजी छठियाई गई हमरे सबका भेजे कहिया, अब भेजिहैं तो भेज के रहिहैं, तो जाई थी हमरे सब कूद के दे दी थे आपन जानब। अरे दादा रे दादा, कूद गई हमार दूनो बिटिया, मैं दे दी आपन जनवा इन्हन बेईमानवन के बिटियावन के नाता। अरे तोरन का खड़ी होई के टुकुर टुकुर ताकत हो दादा, बचाओ हमरे बिटियावन का। अरे राम हो, अब का हुए? गई हमार दूनो बिटिया, अब हम ना जी पाइब अपने बिटियावन बिना, बचाओ रे बेईमानवन के बिटिया। अरे हमार बड़की जिज्जी, यहन तो सही में कूदि गई। अब का होए दादा? अब का बताई दखिनहा, हम तो जाने एनन भतार काटिन डेरउना डेरवावत ही, लेकिन एनन तो सही में कूदि गई। अब का करी दादा, कुछ तो हमरे समझ में नाई आवत बा। अरे हमार बड़की जिज्जी, एनहन का बचाओ जल्दी, एनहन के तैरे नाई आवत, नाई एनहन यही महिया मर जइहैं बड़की जिज्जी। तो बूढ़ा टूढ़ा बाटी, अपने सबके ऊपर केस कइ दिहैं हमार बड़की जिज्जी। एनहन के मर्दो भतार काटिन के उछिन्न होई जाए, भगवती माई लई जाए, वस नाई पूछते, लेकिन एनहन कहिया कुछ होई जाए तो अपने सबके सारी जिंदगिया जेल कराए दिहैं हमार बड़की जिज्जी। सारी जिंदगिया लागत बा अपने सबका जेल के रोटी खावे के परे। बचाओ हमार बड़की जिज्जी। अरे चुपाई मारा दखिनहा, तुहू जैसी बाटू, एनहन भतार काटिन मरिहैं? अरे नाई मरिहैं, एनहन भतार काटिन अम्मर के घरिया पी के आए ही, कुछ ना होए, देखियो ई।